हमसे घमवा में धान ना रोपाई पिया, कइला तू कमाई पिया ना। कमाई पिया ना, हो कमाई पिया ना, हमसे घमवा में, हो हमसे घमवा में धान ना रोपाई पिया, कइला तू कमाई पिया ना। बड़ा नीक गौनई गायू बड़की जिज्जी। अरे, अरे, एक ठे वैसे याद आइ गे दिमकवा में तो हम कहेन गाइ लेई, एक्के कड़िवा याद रहा बहिनी। हो गोरी सावन में, हो गोरी सावन में झूला झुलाई देब, कतहूँ ना जाई देब ना। हो गोरी सावन में तुहका झुलाई देब, कतहूँ न जाई देब ना। हो कहबू चाट हम लयउबे, कहबू फुलकी हम खियउबे, कहबू चाट हम लयउबे, कहबू फुलकी हम खवउबे, कहबू छियना रसगुल्ला मंगाई देब, कतहूँ न जाई देब ना। हो गोरी सावन में झूला झुलाई देब, कतहूँ न जाई देब ना। हाँ? ई कवन गदहरा गावत बा हो दखिनाही? ए बड़की जिज्जी, का बताई, उहे करेठवा हुआ भगवती धरा। ओसे कहे निबौर काटे से कि चाह वाह बनवाई के बूढ़ा से और लइके चला आए हमका और पानी ले आए, ना तो हमरे खर होई जाए। और देखत है उ बैठ के फूलगेना के साथे गाना गावत बा। रुका यार, इनका निबौर काटो के मार के हम हाथ गोड़ तोरिन देइत है। हाँ, नाही तो। काहे का तोड़ देबू बहिनी, ओके मार के हाथ गोड़ के डहरा हुए। अरे गावत बा तो गावे दा, सावन के बहार चलते बाटे, आपन भैंस गोरू चलावत है दूनो मिला, वहीं बहला रहे उन्हों का मन। लड़की सही कहत बा दखिनाही, ना तो बड़े जाके तोहार भैंस वैंस बांधे खूंटा पे, बस होई जाए कुल काम तहार। बड़की जिज्जी, तब ठीक बा, कुछू ना बोलब। चलो हमहू बहिनी बैठत है चुप मार के। ए बड़कई जिज्जी, एक ठी खबर नाई सुनू? खबर? कैसे खबर रे चटकिलिया? तो बहिनी कुछू नाई सुनेन। अब फूंका परे जाए, हमका चूल्हे चौका से नाई फुर्सत मिलते, कौन खबर सुनब? ऐसा ही तो जान ला कि गाँव टोला में निकलब हमार उ मुश्किल होई गवा, मुश्किल। एक मिनट का बहिनी टाइम नाई पाइत कि केहू खिया जाई, दू झोंक बतुआए आई। शायद गाँव टोला सब मेहरारू अपने अपने भिड़ही लागी हैं कि कैसे बतला बहिनी। बताओ रे, कौन बात हुआ जौन हम नाई सुनेन? ए बड़की जिज्जी, ई कहत हई कि जौन फेंकू बाबा के बिटियवा रही, अरे जौन बियही गौनाई रही, जौन अपने ससुरवा में रहती रही है, बताओ जौन कंडवा कई के भागी भागी आए रही है, मारपीट झगड़ा लड़ाई कुल कई के। कौन बिटियवा बहिनी, हमरे ना याद आवत बा। अरे बड़की जिज्जी, उहै जौन अपने ससुइया के नकिया काट के चली आए रही है। हाँ, हाँ, याद आइ गे रे, याद आइ गे। तब का भय ओका? ए बड़की जिज्जी, ओका कुछू नाय भय। आ जानतू नाय, उ एकठी लवंडा के साथे भागि गए कल्हिया रतिया मा। आय, लवंडा के साथे भाग गए? आ कवन रहा निभौर काटा ओके आँखि फूटि गई, देखाए नाय पड़ा, चार लड़के के माई के साथे भागत रहा। अरे तो बड़की जिज्जी, अगमो सुनबू कि अपने झोंक लेहबू? हाँ रे सुना। कहत हई बड़की जिज्जी, मुला केहू कानो कान बड़की जिज्जी, मोर बड़की जिज्जी बताऊ ना कि हम तुमसे बताएन हैं, और ना तो जान ला कि हमार घरे में पैठारी न लागे। हमरे पिंटुआ के पापा हमेशा हमका हूसत रहत हैं कि दू थरिया खाए के हजम कर लेबू और तीन चक बात हो जाए तो तोरे पेट में ना हजम होत है, जाए के पूरे घर भरे में बांट देत हूँ। हम केहू से ना कहा बउरही, तै डेरा ना, बताओ तो पहिले बतिया पूरी। बड़की जिज्जी, अगर वह ना बताइए तो हम तो हइये हई बतावे ताई। ई बतिया हमहू सुने रहन बड़की जिज्जी, मुला हम निखराए ना पाएन है कि कवन बात हुए। कल्हिया हम जब संझवा की जात रहे ना खेतवा कोरिया से, तो देखेन वहीं बड़ी मेहरारू जुटी रही है, कुल फुसफुस फुसफुस बतुआत रही है। तो कनकी भनकी हमहू सुनी लेहन, मुला हमें बेर होत रही है चूल्हा बारे का। तहन का हम कहे ना, बादी मा केहू मिले, तो बादी मा अपन निखराऊ कौन बात रही, कैसा बात रही, तब तुमसे वही लागे बताऊ। हाँ, हाँ, भतार काटा, तू हमसे का करे बताऊबू? जे तहार सखी सहेलर हुए, वसे बताऊबू कि हमसे बताऊबू? नाही बड़की जिज्जी, ऐसन बात ना है ना, तू का विश्वास बा कि हम कौनो बात सुनिए तुमसे ना बताई? हाँ, बतावा तू खैर है ये, लेकिन काल वाली बतिया बहिनी नाय बताऊ। एक तो ये बतावती बा। अब आगे का अब बहिनी बताओ जल्दी जल्दी। अरे तो बड़की जिज्जी जनतू नाय, ओके बहुत दिन से लफड़ा चलता रहा है, बहुत दिन से। हमें लागत जब बियाहवा उहावा भा है, ओकरे बदिये से ओकरे लफड़ा चालू होइ गया है। काहे का बहिनी, उतना सुंदर घर बर हेरे रहे हैं, कमासुत मनसेधू पाए रही हैं, सुघर परिवार पाए रही हैं, तब उनका भागे बिना कौन काज होत रहा? लागे फूका पड़े जाए, जवन जमाना आइ गवा बहिनी कि कब के भाग जाए, कब केकरे मनवा काव बस जाए, कुछ कही नाई जाए सकत। हाँ, बड़की जिज्जी, उ तो हइये बा। मुला जानथू, जौने के ससवा भागी हैं, ओकरे दुई मेहरारू पहिले से हैं। ये तेहरैया गई बड़की जिज्जी, तीसरी मेहरारू हुआ ये। हाँ बहिनी, जब दुई मेहरारू हई तो ये तीसरी बनी के गई है। और का देखि के लोभी है भतार काटो ये? कुल बड़की जिज्जी हम नाय सुनि पाए, नाय जानित, मुला भाग गई एतना जानित है। भतार काटो नहीं के, जौन काम करे अही ओका नाय करत जाती हैं, आहे हियाँ परपंच बतुआए परपंच। आज चला घरे बताइत है, ना माई से तीन में तेरह जोड़न, तो कहू का मोटका भैंसियो। हाँ, जौन हियाँ बैठ के पंचायत ना दे हो। आहे जराई उखाड़े तो बैठ के हियाँ परपंचा करती हैं सब जनी। नहीं सारा दिन बैठी रही, हमहू बैठाई रही है पानी बोदा में। हाँ, सर्दी जुकाम बुखार पकड़ ले, तब क्यों ना राजी साथी होए, तब चली हम खांसी और जुकाम लेके परी रही। अरे हे बड़की जिज्जी हे, ज्यादा बतकही ना माता बहिनी, ना अब जब घरे से आइ गइहैं बूढ़ा उढ़ा ना, तो इज्जतिया उतार लेइहैं बड़की जिज्जी। जल्दी जल्दी जरइया उखाड़ा। हाँ बहिनी, जरइया तो उखाड़े के बा, मुला ई बतिया तो हमरे मुड़वा में गूंजे लागी। और जब तक ई बात हम फाइनल ना कइ लेबे, तब तक जान ला कि हमरे चीरा रखत नाई ना। हाँ, धान सान तो बैठते रहे, मुला अब एका हमका फाइनल करे के बा। अरे बड़की जिज्जी, आइनल फाइनल बाद में कइ लिहू, पहिले जौन करे आहा ओका करा। ऊंच कुआं नावा।